मझिलकी जिज्जी, कतनउ हुए, बहिनी रही, हाँ नाहीं तउ। अब सुधियाती होइहैं बिचरियउ कि जौन तने दिन रही आपन, यह कुल करम कइ दिहिन, बेइज्जती कइ दिहिन इनके, अउ के बदिया गई हैं, का जनी कहाँ रहैं, का करैं, पैसा कौड़ी नाहीं रहा, वह कुल सोच के के जाने रोआवती हुए। मोटकी, हे मोटकी, ई काहे रोआवती है तुम? अब तुमका का होइगा बच्चा? जौन तुम्हरे ऊपर गढ़ दसा रहा तौन तो गायब, हाँ नाहीं तो काहे रोआवती है? हे सासू अम्मा, का करी, बहिनी आई रही, बचपन से साथे रहेन, पढ़ेन लिखेन, घूमेन टहरेन, दूनो जनी झगड़ा लड़ाई करेन। अब सासू अम्मा हो, एक तो जौन करम बहिनियो हमरे करी, उ का करहिन का नहीं रहा उनका, मारी कुल छिछवा लेदर कइ के हियाँ से चली गई। अउ के बदिया पता नहीं कहाँ गई हुए सासू अम्मा, रुपया पैसा उनके लगे नहीं रहा एक्कौ। का जनी बेटवा पतोह कहूँ लइके गा हुए कि उन्हें अकेले छोड़ दिहिन हुए। समझन में नहीं आवत कि का करी का न करी। ए बच्चा, तब रोइबा तुम उनके खातिर, हैं? तुम्हार वह घर उजाड़ा चाहत रही। हम तो उनका रोके लिहन रहा कि आपन रहिहैं जिंदगी भर, का करहिन का बाटे हमका। हाँ नाहीं तो आपन रहती करती खाती, अरे नवा काम करती, उनका कमवा टहलियो करे तो कौन ही कहत रहा। आपन रहती करती खाती, आपन बढ़िया आराम से रहती, कौन दिक्कत रहा है? लेकिन वो तो बच्चा उनका हम सब अंगुरी पकड़ाएन, अब वो तो पूरा हथवा पकड़ा चाहिन, तब का कीन जात? अब जहाँ मन कहे तहाँ जाए, जौन मन कहे तौन कराए, चुपाई मारे रहा। और का बड़कई जिज्जी, रोओ ना। अब जहाँ मन कहे उनके तहाँ जाए। कतना कतना जौन तुम समझाई बोलियो, देखत है बेटा पतोहन का बलाइ लिहिन, दुबारा जौन हवा चोरी कइ लिहिन, उ तो कहा छोटकी देख लिहे रही, नहीं तो मारिन है कुल हमका सबका तो एकदम में उछिन्न कइ के जाती। हाँ नाहीं तो। सही कहा था मझिली, लेकिन का करी बहिनी, पिठिया जरत है, पेटवा जरत है, का करी कुछ समझन में नहीं आवत है। बहुत परेशान है हम, का करी हम। हे बड़कई जिज्जी, रोओ ना, अना कुछ करो, ठीक है? चलो चुपाई मार के खाना पानी बना है ना, खा पिया चली के, है नाहीं तो अब उ महन ना बाझी रहब, हाँ नाहीं तो रो के तो रही है। कतना सेवा पानी करत है पे बहिनी की बनाए खवाए दिए, उ बनाए खवाए दिए, अउ के बदिया उनका जौन है नाई उपहार उभाए, तो उका केउ का करे बड़कई जिज्जी? देखत लहिन, अब जौन हुआ के रहा तौन होई गए, अब परेशान न हुआ। चलो आराम करो, चल के आपन खाए पियो, चले खुशी हंसी खुशी से रहा जैसे पहिले रहत रहे, ठीक है? चलो वो आपन ठकठाला कहूँ फिर बनाई लिया है, केउ का लूटे करे मा वो कम नाई है, मैं जानियो। और तुमसे तेज है, वो तुम्हरे बारे में न सोचती होइहैं, वो अपने बारे में सोचत होइहैं। अब तुम का करे के परेशान हुआ था, है नहीं तो काहे के बिना मतलब के रोए रोए अपन तबीयत खराब करा चाहतू हो? ठीक है सासू अम्मा, अब नाई रोब, सही कहत हो। बहिनियो तो हमरे बहुत मतलबी है ये हैं, अपने बारे में तो सोचबे करिहैं, का हमका सबका याद करिहैं। चलो कौनो बात नहीं सासू अम्मा, हमरे वजह से अब और तकलीफ न हुए केहू का, नहीं तो। लो मोटी, घूमो जंगल भर में, लंदन का सैर करेंगी ये। हाँ, नहीं तो तुम्हारी वजह से ये सब कुछ हुआ है, ठीक है? नकली जेवर की चोरी करने के लिए मुझे बोल दी हैं। बताओ, अपना तो चोरी करती ही थी, मुझे भी सिखा दी चोरी करने के लिए, वो भी नकली जेवर। हाँ बहू, तो तेरे लिए ही मैं कह रही थी, ठीक है? मिल जाता असली जेवर तो तुम दोनों तो मुझे छोड़कर चले ही जाते ना, लंदन अब तक पहुंच गए होते। मरो अब इसी जंगल में भटको, जहाँ मन कहे तहाँ जाओ। मैं तो अभी कोई ना कोई व्यवस्था कर लूंगी अपना, ठीक है? मेरी सहेली यहाँ एक रहती है भारत में, उसी से मैं बात करके अपना उसी के पास चली जाऊंगी। अरे यार, मम्मी तो अभी अपना व्यवस्था कर लेंगे, हम लोग कहाँ जाएंगे? इसके मायके वाले तो इसको पूछते ही नहीं हैं कि वहीं चला जाऊँ, मैं अपने ससुराल ही चला जाऊँ। अब क्या करूँ मैं? अरे भैया, ई सब को आए मार सहरातू लागत है एकदम। अब उ तो देखो जौन मोट के मेहरारू है, उ तो एकदम भौजी खान लागत है। ई कहाँ से आई गई सब जने? अरे मझिलकवा, हमका लागत हमार सढ़ुआइनिया का जाई रही है का हमसे पंचस बगैर मिलेन? हम तो इनका सरप्राइज दिए बे रहिन, ये हमहिन का सरप्राइज कई दिहिन। माँ जी, जब तुम अपनी सहेली के यहाँ जाओगी ना, तो हम दोनों भी उन्हीं के घर चलेंगे, ठीक है? हम लोग इधर उधर कहीं नहीं जाएंगे। और आपको तो पता है ना कि हम जो है अब तुम्हारे बेटे से लव मैरिज शादी किए हैं, तो जो है अपने मायके नहीं जा सकते हम, हमको वहाँ कोई रखेगा नहीं, इसलिए मैं कहीं और नहीं जा सकती, ठीक है? इस समय पैसा नहीं तो मैं लंदन भी नहीं जा सकती हूँ। मैं तुम्हें अपनी सहेली के घर नहीं ले जा सकती हूँ, ठीक है? अब मुझे अपनी व्यवस्था करनी है रहने के लिए, तो मैं तुम्हें वहाँ तो नहीं लेकर के जाऊंगी, चाहे कुछ भी हो जाए। अरे भैया, देखत ह, कैसे पटर पटर बढ़िया अंग्रेजी में बात कई रही, अच्छे से जौन हवे खड़ी बोली में हिंदी एकदम बढ़िया सहरातू नियर बात कई रही हमें। और हमरी सबकी मेहररुआ हैं, अरे दादा, जब बोली दिया तो कनवै फाटि जाए। इनके अवजिया कितनी बढ़िया मीठी बोली है एकदम, गुस्सा में कितनी मीठी बोली निकरी रही हवै। अरे सढ़ुआइन, किससे झगड़ा करे डारत हो? कहाँ तुम जाए रही हो हमसे बगैर मिले? अरे बाप रे, ये कब आ गए? अरे वाह, अब तो मेरा काम और आसान हो जाएगा, मेरे तो रहने की व्यवस्था हो जाएगी। अब देखती हूँ नीलू मुझे कैसे घर से निकालती है। अरे सढ़ुआइन, कुछ बोलियो नहीं, का बात है, कहाँ जाए रही है? जौन है लंदन वापस जात हो का? हमसे बगैर मिलेन चल दिहो तुम। नहीं, मैं तो लंदन नहीं जाना चाहती थी, लेकिन नीलू ने मुझे घर से निकाल दिया। बहुत झूठे इल्जाम लगाए मेरे ऊपर। अब मैं यहाँ रह भी नहीं सकती हूँ। आप तो इतने दिन बाद आए, मैं पहले भी बुला रही थी आपको, आप आए ही नहीं। अब मैं यहाँ नहीं रुक सकती ना। ई का कहत ह सढ़ुआइन? मोटकी तुमका घर से निकारि दिहिस है? और का इल्जाम तुमरे ऊपर लगाइस है? का कहिस है मोटकी, बतइहो हमका तुम। अब्बे चलित है मोटका से हम बात करित है। ऐसे कैसे तुमका घर से निकारि दिहिन, तुम्हरे ऊपर काहे के इल्जाम लगाइन हमें? का इल्जाम लगाइन बताओ हमका, तो बात करित है मोटका से अब्बे। नहीं, नहीं अंगू, रहने दो। कोई बात नहीं है। नीलू ने जो कहा, कोई बात नहीं, मैं तो उसको माफ कर चुकी हूँ। और मैं अभी जा रही हूँ यहाँ से, मैं कभी नहीं आऊँगी यहाँ पर। मैं नहीं चाहती कि मेरी वजह से तुम दोनों के बीच में झगड़ा हो। ओहो, मम्मी जी को देखो, नाटक करने में कितनी आगे एक्सपर्ट हैं। अरे बाप रे बाप, अब तो मम्मी जी काम बना ले जाएंगी। हमें लगता है मौसा है, मौसा। अरे वाह, अब तो अच्छे से हम लोगों को भी रहने को मिलेगा। अरे सढ़ुआइन, अब तुम बताओ हमका, रोओ ना, अब हम आए गए हैं ना, सब सही होइ जाई। अब तुमका पंचन का कहूँ जाए का जरूरत नहीं है। बताइए सढ़ुआइन, का बात है? क्या बताऊं अंगू, वो नीलू ना, नीलू ही नहीं, जो दो तुम्हारे भाई हैं, उनकी भी बीवियाँ और तुम्हारी माँ, वो सबने मिलकर मुझ पर चोरी का इल्जाम लगाया। बताओ ना अंगू, क्या मैं चोरी कर सकती हूँ तुम्हारे घर पर? मैं अपनी बहन के घर पर चोरी करूंगी? और पता नहीं क्या क्या कहा उन लोगों ने, मुझे घर से निकाल दिया। मैं जा रही हूँ अंगू। मम्मी जी, ये तुम क्या बोल रही हो? सच में तो तुमने चोरी की थी, और मौसी ने तो 4 लाख रुपये भी तुमको दिए हैं ना, उसको तो नहीं तुम बता रही हो। और इतना बड़ा झूठा इल्जाम लगा रही हो मौसी पर, झूठ बोल रही हो मम्मी जी, बहुत नाटक करने में तेज हो तुम। बहू, अपना मुंह बंद रखो और अपनी बकवास बंद रखो, ठीक है? तुम्हें रहना है यहाँ पर कि नहीं रहना है? अगर नहीं रहना है ना, तो चुपचाप निकल जाओ, यहाँ कोई बात मत बोलना, ठीक है? और अगर रहना है तो अपना मुंह बंद एकदम रखो, और नहीं रहना तब भी मुंह बंद रखना, और रहना है तब भी मुंह बंद ही रखो। समझ में आई बात? मैं जो कर रही हूँ ना, तुम लोगों की भलाई के लिए ही कर रही हूँ, ठीक है? अब तुम्हारे मौसा आ गए हैं ना, अब सब कुछ सही हो जाएगा और मैं यहीं राज करूँगी अब, और तुम लोगों को भी रखूँगी बढ़िया यहीं अच्छे से राज करना। और लंदन भी जाना होगा तो मैं तुम लोगों को लंदन भी भेज दूँगी। अब देखना, अभी तक तो मैं एक लोग को फंसाना चाहती थी, अब इन तीनों को अपने जाल पे फंसाऊंगी और तीनों को अपनी उंगली पर नचाते रहूँगी। देखना तुम, मेरी तरफ मुँह बा करके मत देख, चल आगे देख, सामने देख, ठीक है? मेरी तरफ देखेगी, उन लोगों को शक हो जाएगा। चल। बाप रे बाप। सढ़ुआइन, चलो तुम घरे चलो, रोओ ना। चलो देखी तो कैसे सब जने बाहर निकाले तुम्हरे पर। और इतना बड़ा चोरी के इल्जाम कैसे पंचे लगाए दिहिन? उनका सबका हिम्मत कैसे होई कि चोरी के इल्जाम तुम्हरे ऊपर लगाए दिए हैं? बताओ। चलो हो, तुम चलो बेटा, चलो। अब पतुआ तुम चलो। कहूँ यहाँ वहाँ भटके जरूरत नहीं है तुमका सबका। जत्ते दिन तुम्हारा सबका कोनो व्यवस्था नहीं हो जाए, तोत्ते दिन तुम पंचे हियाँ रहो। ठीक है, चलो तो हम आए गए ना, अब सब सही होइ जाई। चलो भैया, किंचर सढ़ुआइन तो जोरदार हैं, बोला बतुआवा जाई। हाँ, नहीं तो मजा ही मजा है। कन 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 जौन मेहररुआ करा करत ही हमरी, उनसे तो कुछ देर के तो छुटकारा रही। सढ़ुआइन बोलिहैं, किंचर मीठ मीठ बोलिहैं, बतुआबे हैं, नहीं तो नीक नीक लायक खवउबे सढ़ुआइन का, सढ़ुआइन खुश रहिहैं। नहीं अंगू, कैसे चलूं मैं? नीलू क्या सोचेगी? अरे हम अहन नहीं, का सोचिहैं मोटका, चला तुम। चल नीलू, आ रही हूँ। बहुत निकालने का शौक था मुझे ना अपने घर से। देख, तुझे मैं तेरे घर से निकालती हूँ। अब देख मैं क्या करती हूँ तेरे साथ। बहुत हो गया। अभी तक तो मैं सोचती थी बहन है मेरी, बहन है, कोई बात नहीं, लेकिन अब नहीं नीलू, बहुत बेइज्जती तुमने कर दी मेरी, अब मैंने करवा ली है। अब देख मैं तेरा क्या हाल करती हूँ, और तेरे साथ तेरी सास का भी, और तेरी जो देवरान है ना, दोनों चमचिन, उन दोनों का भी। देखना मैं क्या हाल करती हूँ। देखत हा भैया, एतनी नीक सढ़ुआइन, आय, अब भौजी होरी का जनी का सोच के निकाल दिन, अम्मा के नहीं सहू उ आवा कि यह तिनके उमहन कहाँ इनका पंचन के हियाँ से, घर से बाहर के दी, कहाँ जइहैं ये पंचे, किंचे सोचे के तो रहा। अम्मा, ए अम्मा, अम्मा। अरे मोटकी, देख तो, ई तो जन है बेटौना का बजिया लागत है, अंगनुआ का है। आवा है का दादा, ई का तो मिनहा करे रहिन, ई कहाँ आज पहुँच गए? अरे बेटवा, तुम पंचे, का हे अम्मा, हमका सबका देख के खुश नहीं भयू का? तीनों जने तुमका बंजन का सरप्राइज दिहन। उ तो कहा अच्छे टाइम पर आइ गए ना सढ़ुआइन, और उनके बेटा पतोह तो यहाँ चला जाते, हम पंचे मिलही को ना पाइत। अरे दादा रे दादा, इनका कहाँ बलाए लाए फिर से? अब का करबे बहिनी हम? अरे मोरी मैया रे मैया, अब का होई रे मझली छोटकी, अब का कीन जाई? अरे बड़कई जिज्जी, अब का होई? अब तो सब जाबो न करिहैं, बड़े जने जाहू न दिया है, अब का कइ दिन बड़े जने। आज इनका पंचन का आवे के बनत रहा है, हमरे एक जने मार अंगौछा धई के चल दिहिन हुआँ बम्बई से। हाँ नाही तो, अरे मोरी मैया, अब का होई बड़कई जिज्जी? अरे दादा रे दादा, ई टोपेहवा आइ गा भवानी काटा, आ एकर आदतियो खराब है। हाँ नाही तो, अब का करबै हम दादा, अब तो रखौतै बीती भवानी काटे का। इनसे निश्चिंत रहती रहिन, हम तो जाने ना बड़कई जिज्जी के बहिन चली गई, अब छुट्टी पावा। अरे मोरी मैया, ये सब जने तो इनका सबका बटोला, इनका सबका सच्चाई जनबे नहीं करत हैं। अरे बेटवा, ये पंचे तो जात रहे लंदन का, तो काहे वापस ले आए इनका पंचन का? अरे अम्मा, लंदन कहाँ जात रहे पंचे? बेचारन के पास पैसा कौड़ी हइये नहीं है भाई, आ तुम इनका लंदन पठावत रही हो है? बताओ ले हाल, लंदन कैसे चला जाते अम्मा ये सब जने? हाँ, नहीं तो वहीं जंगलवा में रहिया जौन बाटे कच्ची सड़किया, वहीं तीनों जने बेचारे खड़ा रहे, रोआवत रहे। सढ़ुआइनी के देखेन रोआवत रही हमें, तो हम पंचे कहन, "चलो घरे चलो, अब हियाँ रोआवे कौनो जरूरत नहीं है, अपन घरे जौलिक कौनो नहीं होइ जाए, तौलिक अपन रहत जाओ।" एकता तुम पंचा बिना बताए हियाँ पहुँच गए हो आई के। चला पहुँच गए तो ठीक है, और उनका सबका का करे बटोर के ले आए हो? का का पंचे करिन है घर मा, उहे तुमका पंचन का पता है? हाँ बताई दिया। छोटकी के हार बेच दिहिन, मझली के जौन है काने के तीन तल्ला का झुमकी आ सीकर चोराए के बेच दिहिन, मोटकी के जितना सामान रहा तना कुल चोराए के बेच दिहिन हमें। और उके बदे तुम पंचे फिर उनका टांगी लाए हो। अब भैया पंचे जौन है कलिहा चोरिन कई के भागा रहे हमें। बताओ ले हाल, अब आ तुम पंचे इनका टांगी लाए फिर हियाँ। हे अम्मा, केहू के ऊपर इतना झूठा इल्जाम नहीं लगावे के चाही। ए, न तो उनका कौने चीज की कमी है? सढ़ुआइन के कौने चीज की कमी है अम्मा? आय, पैसा कौड़ी कमी हवे, लंदन में रहत है, लंदन में। और जौन तुम चोरी के इल्जाम लगाओ, झूठा इल्जाम लगावत हो, सढ़ुआइन कुल बताई दिहिन हवे, जौन तुम पंचन के साथे करे हो, ठीक है? झूठा चोरी के इल्जाम लगाई दिया जात हो, और उके बदे घर से निकाल दिया जात हो। बताओ, तुम्हारे घरे आके चोरी करी है? अपने बहिन के डाका डरी है भाई? वाह बेटवा वाह, वो जौन पाठ पढ़ाई दिहिन तू पढ़ लिहा। नाहीं, बहुत बढ़िया है बेटवा। हम पंचे झूठ बोलित है, और वो जौन हमें आई है, जौन लंदन से आई बरकटो, वो सही बोलती हमें। ए अम्मा, वो पाठ नहीं पढ़ाई दिहिन है, ठीक है? हमका पता चलत है तुम पंचे कौन मेर करे हुई हो उनके साथे, समझो? और वो चोरी वोरी नहीं कह सकत है, समझो कि नहीं? और वो सब अब कहूँ जइहैं ना, यहीं रहिहैं, यह बताई दीत है। अंगू, मेरे लिए झगड़ा मत करो अंगू, वो तुम्हारी माँ है, उन्हें ऐसे जवाब मत दो अंगू। रहने दो अंगू, मैं चली जाऊंगी यहाँ से। मैं यहाँ रहूंगी तो हमेशा झगड़ा ही होता रहेगा तुम्हारे घर पे, और मैं नहीं चाहती हूँ अंगू कि मेरी वजह से तुम्हारे घर पर झगड़ा हो। अरे हे बरकटिन, ये नौटंकी ना भागल कहूँ अलगे पसारे जाए, ठीक है? हमरे घरे तोर भागल ये पसारब नहीं चले, यह बताए दीत है, हाँ नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, हमरे तो चक्कर आवत है बहिनी, ये लंदन रहत नहीं लंदन। अरे दादा हो दादा, देखत है बहिनी, कैसे नौटंकी बाज है, कतना बड़ा झूठ बोलत है। अरे राम राम, हे बड़कई जिज्जी, अब बूढ़ा से कहि दे चुपाई मारि लिए, हाँ नहीं तो। अबहीं अंगन बड़े जने ना, अबहीं बड़े जने जौन हवे रिसमा बाटे, अबहीं उनके ऊपर सढ़ुआइन के अपने भूत सवार है, तो अबहीं उनका बतिया न मनिहैं कौनो चीजिया बूढ़ा के। उनका जब तक आँखी से सच्चाई न देखावा जाई, तब तक ये पंचे मान ही नहीं सकत हैं। अरे वाह, ये तो बढ़िया हो गया, मौसा आ गए। मौसा हम लोगों का साइड ले रहे हैं, अच्छी बात है, नहीं तो अब हम लोगों को आराम से रहने को मिलेगा यहाँ पर। हे अम्मा, भैया जौन कहत है ना, तौन सहिए कहत है, ठीक है? तुमहिन पंचे कुछ करे होबो, हमरे जौन है मलिकिन ना, हम उनका अच्छी तरह से जानित है, काहे बोले में बहुत ज्यादा है नहीं भाई, तो यही पंचे कुछ करिन होइहैं अम्मा, तुमका जौन है पाठ पढ़ाई दिहिन दूसर, और जौन हवे अपना सब जनी बढ़िया नीक बनी गई हमें, समझो? और लंदन में रहत ही सढ़ुआइन, पढ़िया लिखे हैं, वैसे लंदन नहीं चली गई हैं अम्मा, तो वही मेर नहीं कह सकत हैं। ए भैया, हमरे बहिनी आए, हम जानित है वह कतनी पढ़ाई करे हैं, और कहाँ लंदन में कहाँ रहती रही हमें, ठीक है? 4 साल, 10 साल होइ गए लंदन में रहत, 10 साल में वो इतना पढ़ाई लिखाई अंग्रेजी पोंके लागी हमें कि जीकर कौनो जवाब नहीं हवे। ए, नहीं तो उनका बात तुम पंचे मानी लिहो, हमार पंचन के बात सुन्यो, और आया है तो पहले घरे आए होते, हमार पंचन के बतिया सुने होते, तब जौन हो करते, जौन बहुत अंगू अंगू करत ही, वो अंगू अंगू कई के ना तुमका पंचन का जान मेर चूना लगा दिया है कि जौन हवे, उ तुम पंचन का पता ही ना पइहो कि कहाँ जौन है कब चूना लगाए दिहिन, ठीक है? तो चुप फिर नहीं मोटकी, नहीं अब्बे बम्बई से अउते हन, ठीक है? अब तुमका और कुछ नहीं, बस सोंटा उठउबे, पीट डारब, बताई दीत है। अपने बहिनी के बारे में हमें बोलत। अरे हम पंचे हमें बोलित, तो तुमका ठाड़ हुए रहा अपने बहिनी के साथे। ई शायद मुसीबत में है, वो आई रहे, हमका फोने पर सब बात बताइन रहे। ठीक है, अब तक उनके पैसा होते तो लंदन चली गए होती, उनके बेटवा बिजनेस करत होत, ना लंदन में बिजनेस करत तो हियाँ इंडिया में बिजनेस करत, भारत में अपने हियाँ बिजनेस करत, समझो? वही के चक्कर में अपने बेटवा पतोहे को बुलाए लिहिन, ओके बदे तुम पंचे निकाल दियो घर से उनका। अरे मोरी मैया रे मैया, हमरे टोपे हो भगवती गाड़ू का द्याखा, कैसे उनका पछ लियत है, जौन है बरकटऊ के। अब इनका रहि जाए दहिजरू का नाती का, भगवती गाड़ा, उछिन्नी गाड़ा, इन्हें भुइयाँ माई बटुअरी लई जाए। अब चला आज इनका बताइत है हम, हे नहीं तो हिंदी में इनका समझउबै। मारे जा कुछ बोल दिया है, तो रतिया में लतना मुकना कचर दिया है कमरा के अंदर। अब बतायो न पइहे को से बाहर निकल के कि को मारिस हवे। हे नहीं तो बोल के तो द्याखा ये। हम तो भैया कुछ ना बोलबै, चुप्पे खड़ा रहबै, बातें सबके सुनबै। सड़हुआइन रह जइहें तो मजो लियाबै सड़हुआइन से। आ जौन हवे कुछ बोलबो ना करबै, चुप्पे चुप्पे सड़हुआइन से बतुआवा करबै। नहीं हमरे मलकिन जब भैया जानी जइहें तो बड़ी खतरनाक हमार मेहरारू है, हमका मरबो करी। नहीं तो आज तुमका पंचन का बताइत है भैया होरी, दो तीन दाईं मारी चुकी है हमका, यही के मारा हम कुछ बोलबे ना करबै।